लैला तरबूज, लैला तरबूज, ताजा ताजा, मीठा मीठा, रसीला रसीला, खेत का तरबूज। खाया तरबूज, गर्मी भगाओ, ठंड करो पियास, लैला तरबूज, लैला तरबूज भैया बाबू। एक बार खाबा तरबूज, बार बार खाए के मन कही, ऐसन तरबूज, ताजा ताजा तरबूज। लाई बड़की जिज्जी तरबूज, खरीद लो बड़की जिज्जी से तरबूज, ताजा ताजा तरबूज। आइ गयू बड़की जिज्जी तरबूज बेचे? हाँ हो दखिनहा, आइ गयन बेचे, का करी, रोजी रोटी हुआ ता नाई बेचब त कैसे दुई पैसा मिली, बेचही पड़ी, ता यहाँ आइ गयन बेचे। जाओ बड़की जिज्जी, जस बात करत हियो, मने दुइये पैसा मिलत है तुहें। टरक टरक, टरक पे टरक बिकत चला जात बा तोहार तरबूज। ठेला पे तू लइके अलग बेचाओ गाँव गाँव में, और तुहें दुइये पैसा मिलत है। अरे तनी कम झूठ बोलो दादा, झूठा बोलत तोहरे शरम नाई लागत कि अखिया में धूर झोंकत हियो। मने कुल देखित है हमरे सब, मार पैसा क पैसा, पैसा क पैसा, ढेरी लग गवा तोहरे घरे ई तरबूज से, और कहत हियो दुइये पैसा। अरे तो दखिनहा, मेहनत नाई लागत बाटे, वही मर जाए परत है घमवा में, रखावत रखावत। हैं, एक दिन जाओ खेते में बैठो घामे में, नानी माई काकी दादी याद आइ जइहैं दखिनहा। सहजे नाई रुपयवा आइ जात है घरा, बड़ा तपस्या काटे के परत है हो, तब मिलत है चार पैसा। उ त बतिया ठीके कहत हिउ बड़की जिज्जी, तपस्या त कटही के परत है, तब चार पैसा आँखी देखे के मिलत है। तू बताओ दखिनहा, तू कहाँ जात रही हरिया? अरे बड़की जिज्जी है, सुनन कि तू तरबूज बेचे आई हो, त उहे सोचन जाई देखी बड़की जिज्जी का। खेतवन दिहे रही ना बड़की जिज्जी तरबूजवा खाए का, बहुत गजब तरबूज है तोहार, घरहू लाए रहन, हमरे लड़कवे कुल ढुआई ढुआई खाइन। हाँ, ढुआई ढुआई खाइन, उन्हन कभी बहुत नीक लाग, कहिन अम्मा कहाँ से लइके आए रहे, त हम कहन बड़की अम्मा यहाँ से लइके आए रहन, उनका बुआ बा ना, त दिही हैं। अरे त फिरू लइ लियो तरबूजवा, खवाई दियो लड़कन बच्चन का, तुहू खाई लियो, गर्मी के सीजन है, तरबूज अरबूज खाबू त पेट वेट ठंडा रही, आखिर बेचही त लइके आए हन, त लइ लिया। बड़की जिज्जी, लियावे तो हइये है तरबूजवा। त लइ लिया ना तरबूजवा दखिनहा, का सोचत विचारत हियो? त कही था ना बड़की जिज्जी, दुइ ठू दइ दिया तरबूजवा, ना हुए बाद में लइ लिहू पैसा। अरे नाही नाही दखिनहा, पैसा हुआ तो खरीदा, अब बहनी बट्टा टाइम है, तुरंत उधार बेचब त वैसा कुल हुर्र होइ जाई, उधारी चला जाई। नाही, नाही होइ सकत है, उधार नाही दे पाई, लेवे क त पैसा लइ लिया। अरे त हम कहाँ कही थे बड़की जिज्जी कि हम उधार दिया, हमरे पास बा पैसवा। सलोनी के पापा बम्बई से भेजे रहीन 2000 रुपया, कहिन कि जौन मन कही तौन खायू पीयू, त है हमरे पास पैसा ही ना जाना बड़की जिज्जी कि उधार करी था। अबहिन तोहरे लगे छुट्टा नाई ना होई, त हमें दइ दिया दुइ ठू, हम खरीद ली था तुमसे, ओकरे बाद छुट्टा होइ जाई हमार और कुछ खरीदब त तुहा लाइ दइ दिया। हुआ 2000 का छुट्टा त लाओ दिया, लाओ ले लियो नगद नारायण पैसा। लाओ दे दे पैसवा दखिनाही, आ ले जा तरबूजवा। आ जब हमरे लगे कमाई के छुट्टा होइ जाई त संझा तुहा दइ दिया बा। लाओ पैसवा दियो 2000, आ ले लियो दुइ ठू तरबूजवा, दुइ ठू का तीन ठू ले लियो। अरे बड़की जिज्जी, का तहार पैसवा खाई लिया तन? मने 2000 रुपया तुहा दइ दी और हमरे नाई काम बाटे, तू ही लइ लिहू सझवा के। हैं, जैसे लागत बा इनका तरबूजवा वैसे खाई लिया बा। दइ दिया बू त का सझक दिया बनाई, 2000 का इन्हें नटिये दइ दिया ई। ए दखिनाही है, तहार चापलूसी हम कुल बूझी था, हैं, कुल बूझी था। फ्री फंड का चीज ना तुहे बहुत मन भावत है, हाँ, बहुत मन भावत है। तोहार कुल हम जानी था कि पैसवा देबू कि नाई देबू। खेते में गई त वहाँ हुरायन, आ घरहू लइ जाए के दिहन। आ अतने में इनका पेट नाई भरा, ढीढ़ा नाई भरा कि चली आई यहूँ भीख माँगा फ्री फंड का। बहुत तोहरे सबका मलाई वाला चीज खाए मन कहत है फ्री फंड का। नाई मिली, जाओ यहाँ से, नाई दियाब हम, हम नाई दियाब। हे बड़की जीजी हे, ज्यादा इतराओ ना, दियो चाहे बाबा माई भक्खरे में जा, भगवान